छूट गइल ऊ गाँव के बचपन, खेलब कूदब यार हो। बांस के बैट से मैच खेलब हो, मार पीट के बाद हो। शहर न कबहूँ अइसन लागे, शहर न कबहूँ अइसन लागे, जइसन लागे गाँव हो। याद खूब आवे हमके खेत के डगरिया, याद खूब आवे हमें खेत के डगरिया। जहाँ बैठे चार यार, घूमे दूसरे दुआर। घर आवत हैं, आवत हैं, याद खूब आवत हैं। का करी भइया, 1-1.5 लाख रुपया खर्चा कइके तो सऊदी आए हन, और अगर ऐसे लौट जाई तो सबहिये सबहिये पहुँचत पहुँचत हम्मे घरे कर्जारू लोग खड़ा रहिए दुआरे पे कि लाओ पहिले हमार कर्जा लाओ। मुश्किल थी, संभलना ही पड़ा घर के वास्ते, फिर घर से निकलना ही पड़ा घर के वास्ते। मजबूरियों का नाम हमने शौक रख दिया, और शौक बदलना ही पड़ा घर के वास्ते। अब भइया, सऊदिया वाला यात्रा तो आप लोग का पता ही होई। हमरे रिश्तेदार लाइके फंसाए दिन यहाँ सऊदिया महियन, कहिन वहाँ लिखे पढ़े वाला काम है और यहाँ आए के हम्मे छगड़ी चरावे के परत है। अब भइया, कौनो मेर यहाँ 3 साल हम्मे काटे के है। ओ खबीस का बच्चा, तू इधर बैठा है? तब का करी, छगड़िए वहाँ चरत ही, हम यहाँ बैठा हन। तू क्या बोलती, मेरे समझ में नहीं आती। मेरे बीबी को तूने लाइन मारा? हाँ हबीबी, यही ब्लैक बाम्बा ने हमको आँख मारी। क्यों बे खबीस का बच्चा, तुमको बात नहीं समझ आती? तूने मेरे बीबी को लाइन मारी। मारी नहीं, मारा। हम तुहें देखाई नहीं पड़ी थे सागवन के मोटा घर, जतना हट्ठा कट्ठा और बोलती और करती अगर हम्मे कहो तो चढ़ बैठब, मारब खोपड़िया भक्क से ना फाट जाई। पटक के यही रेगिस्तानवा पर मारे लागब, केउ बचाव चाहे नहीं पाई। तू क्या बोलती खबीस का बच्चा, मेरे समझ में नहीं आती। खबीस के बच्चा तू और तोहार पूरा खानदान, यही चढ़बे मुड़वा पर और पटक के मारब पक्क से ना मुड़वा फाट जाई। हबीबी, ये क्या बोलती, मेरे कुछ समझ में नहीं आती। तू क्या बोलती खबीस का बच्चा, तेरा पासपोर्ट और वीजा मेरे पास है ना, मैं तेरा यहाँ पे जेल करवा दूंगा। अल हबीबी, कम टू दुबई। हे हाँ यार, हम तो भुलाई जाइत हन, पासपोर्टवा वीजवा तो यही के लगा है। और यहाँ के कानूनो सुने हन बड़ा सख्त होत है भइया। देखो, मैं यह बोलता कि ये 150 छगड़ी हैं, इनको 3 साल में तुमको 300 बनाना है, तब भी तुम घर जाने को पाएगा, नहीं तो यहीं फिर से रहेगा तुम। चलत है सावन, नहीं तो चार छह जनी तो अब तक गायबे होइ गए होती। तो मैं जाती और तुम आराम से इधर बकरी को देखती, और मैं अब दोबारा नहीं सुनती कि मेरी बीबी को तुम लाइन मारती, नहीं तो तुमको यहीं पे जेल करवा दूंगा। जानते हो सऊदी का कानून कितना सख्त है? और बीच चौराहे पे तुम्हारा सर कलम हो जाएगा, कोई काम नहीं आएगा। तो तुहें क्यों बुलावे गए रहा? आए के हियाँ खाली हमार तू मूड गरम करत हो बस। तुहें तो हम देखित हन ना, तो हमार पसर भर खून घट जात है। तू क्या बोलती, मेरे समझ में कुछ नहीं आती। तोहरे समझ में अइबो ना करी, ना भयो तू हमरे गाँव में, नहीं तो नोच डरते तुहें कुकुर। ई जवन मेर तोहार हुलिया है। अब हयन तोहरे देश में और तोहरे घर में, तब चाहे जवन बतुआई लियो। और हमार रउआ रउआ तो गिरवी रखा, नहीं तो हम यतना मजबूर होई छगड़ी चराई। मने कल्लू छगड़ी चरौते यतना खराब दिन आई गए कल्लू के। मैं इधर से जाती, तुम छगड़ी को देखती। का बताई दोस्त, मजबूरी है, सुने के परत है, नहीं तो हम देती। मने हम लेडीज होई, हम चढ़ बैठी त यहीं लागित मारे। 40 के उमर भइल लजियो न आवता, हऊ देखा बीए क के छगड़ी चरावता, हऊ देखा बीए क के छगड़ी चरावता। अरे झिनकू, यह रेहार बंजर बीरान में तू चला आयो। तू बहुत नीक किहो दोस्त, हम तोका हरदम गलतई समझेन। लेकिन तोइ हियाँ हम्मे सऊदी महिया मिलबे, हम कब्बो सपनम सोचे नाई रहन। का बताई झिनकू दोस्त, रुपया खत्ती जवन जवन दिन देखे के परत है। अरे हियाँ हम्मे छगड़ी चरावे के परत है झिनकुआ। What are you doing, man? अरे सारे अंग्रेज के औलाद, अंग्रेज चला गए, आपन औलाद छोड़ गए, उहे वाली हाल है। सरऊ नहीं के, देसी कौआ मराठी बोल, उहे वाली हाल है तोहार। I am do not understanding. अरे भैया, तोइ ई काव बोलत है, हमरे समझे में नाहीं आवत है। तो सुन, हमहू का अंग्रेजी बोले का आवत है। You Jhinkua and I am Kallu. ओहो, you are Kallu. हाँ, हाँ, हम कल्लू होई। झिनकुओ सरऊ हम्मे पहिचनतेउ नाई, सऊदी आए के भुलाई गयो। What is this Jhinkua, man? अरे सारे, तोइ इतना तगड़ा अंग्रेजी बोलत ही, हम तो कबो सपनम नाई सोचे रहन। अरे मालिक, आप चलिए यहाँ से। कहाँ इन गरीब लोगों से बात कर रहे हैं आप? काहे भैया, गरीब मनई मनई नाई होत है? वही ईंटा पाथर खात है का? और दूसरी चीज, ई बहुत अमीर कैसे होई गए? ई हमरे गउँवे के हुए। ई बहुत बड़ा फ्रॉड और 420 है। खाली चाय और पकौड़ी खाए के मारा ना घंटा घंटा भर बैठा रहत है और दुनिया के चापलूसी, दुनिया के बड़ाई बतुआई। और जैसे ही चाय पकौड़ी पावा तैसे एका हेरे नहीं पइबो। ये आप क्या बोल रहे हैं? हमारी समझ में तो बिल्कुल नहीं आती। ये हमारे मालिक हैं, इनके पास अरबों खरबों की संपत्ति है। मैं इनके पास जो है 30 साल से नौकरी कर रहा हूँ, मैं इनका नौकर हूँ। और देखो, मेरे बाल भी पक गए हैं। अरे साला, ई तो कौनो डबल रोल का चक्कर तो नाई है? काहे से हम सुने हन, एक चेहरा का इंसान पूरे दुनिया में सात ठू होत है। तो हम्मे तो लागत है मामला कुछ ऐसे है यहूँ। बहुत आशा, बहुत उम्मीद रहा भैया तुमसे। हम तो सोची भैया झिनकुआ आई गए, हमार तो जियरा धक्क से होई गए। हम कही यह झिनकुआ कैसे पहुँच गए। What is your problem, man? देखो भैया, मूड तो हमार वैसे खराब है, और ना खराब करो, नहीं चढ़ बैठब अब्बे यहीं लागब मारे। मैन, तुम क्या बोल रहा है? मेरे समझ में नहीं आ रहा है। यही में भलाई है कि तू खसक लियो पतली गली से। Yeah, yeah, okay man, I am going to home. सार नहीं के, एकदम टू कॉपी, एकदम झिनकुआ घत लागत है, टू कॉपी। हम्मे तो लागत है ये सारे दोनों जुड़वा भाई हुए, ये जिगना मेला में बिछड़ गए हुइहैं। What are you talking about, man? हमरे लिए भैया करिया अक्षर भैंस बराबर, वैसे तोहार अंग्रेजीए है। लेकिन एक बात है दोस्त, या तो झिनकुआ के दादा यहाँ आए हुइहैं, या तो झिनकुआ के माई वहाँ गए हुइहैं। तब्बे ओकर एकदम फोटो कॉपी यहाँ मौजूद है दोस्त। मालिक, आप चलिए यहाँ से, ये आदमी बहुत बकवास करती है। Yes, yes, come on, man. एक आइडिया हमरे दिमाग में आवत है, इहे मना कहत है झिनकुओ का यहाँ बोलवाई ली और इनके भाई बताई के दायर करवाई दी कोर्ट में बंटवारा। बस इनके धन होई जाए आधा हमरेन के। और ये अंग्रेजी में "What do you this man" करा करें। लेकिन समस्या ई है कि वका हम कैसे बोलैबे? हम अपने आवे खत्ती खेती बारी कुल गिरवी धई के आए नहा। मजबूरियों का नाम हमने शौक रख दिया, घर से निकलना ही पड़ा घर के वास्ते।